हम ले 12 लाख दे देती हैं। ठीक है, ये बहुत मोट गंडी। ए शंकर, भागने का ना, पेलू पंडा दरोगा से बचने नहीं पाएगा तू, गांड में गोली मार देगा साला। ले चल रे सिपाही इसको पकड़ के। कोड बतावा। 0420। अच्छा, माल किधर है? अरे बॉस, माल जितनी रही ना, सारी बाजार घूमत ही है, बाजार। वो वाला माल नहीं, जो माल तुम देने आए हो, ड्रग्स, ड्रग्स। माल नहीं लाए, सैंपल है। अच्छा, सैंपल तुम दिखाओ। बाहर बाटे। ई जौन छाट है, तू मोछ हमरे लगे टाइट के आवत है ना, एका नीचे कइके आवा करा, समझा? नहीं तो चाप देब गाड़ी में गोली, समझा? चला आवा। छोटे, माल निकाल। ये तो एकदम सोना माल लाया बे, कहाँ से लाया? प्रतापगढ़ से लाए हैं। अच्छा, प्रतापगढ़ से। कितना किलो है? 50 केजी। अच्छा, 50 केजी। चल, 10 पेटी डाला है। है ना? हाँ। रोकड़ा कर लीजिए। कल शाम के आया, माल दे जाया और रोकड़ा ले जाया अपन। ठीक बा। चलो, जाना है ना? हाँ, जाना है। चलो, ठीक है। उस्ताद, पूरा 10 पेटी माल आया है और तोने पूरा प्रतापगढ़िया माल आया। का? सब माल प्रतापगढ़िया अटे, सब माल उठा ल्या। अबहीं मार्केट में माल के बहुत मद्दा चलत बा, सब माल महंगे दामों से बेचा जाएगा। सब इलाहाबाद ले चला माल बेचे, सब माल उठा ले जा। सरकार, अपने पास आठ पेटी माल का पैसा है और दो पेटी माल का पैसा नहीं है, का करा जाए? ऐसा करा तू विशाल जाने, आठ पेटी जा उठा ल्या, दुइ पेटी जौन है बिहान कल फिर उठा लीन जाए। गो। ठीक है सरकार। यार, लोकेशन वो पहुँच गया ही सर जी, फोन नहीं गया। अरे यार, जो अब हम पेलबो करेंगे बाहर। No, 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 no. Hello, हाँ सर जी, लोकेशन वो पाए बाटे, रहरिया में बाटे, कहाँ बाटे? अरे यार, वो रहरिया में जाए का करता है यार, लगावत तो गावत है, कहाँ जाए तू, कोनो गलत काम करता हमका लाग। नहीं सर जी, यहाँ गांजा और ड्रग्स के डील होत बाटे। और एक बात, यहाँ माफिया ठंका डॉन आवत है, गांड में गोली सबके मार दिया, हम जाती भाग जाए। राजन, अंकित, अंकित, राजन, राजन, अंकित। कुछ आगे बोलब्या कि बॉस ये कतुरने चोदत रहब्या हियाँ। अरे त बोलत बाटे ना। पाँच बारी चिल्लाता है। एको दाएं हाँ बोला, दोनों जने बोलावत ही। जब पाँच बारी ये चिल्लाता का करी? चला अच्छा, आज जानता 10 पेटी के डील है। हाँ। ध्यान रखे रहा, केउ आए ना। चला ठीक है। ठीक है? ठीक है। हाँ, पूरा रोकड़ा आज गिन के चले का है आज? चला, ई बार एक पिस्तौलियो ली नहीं यार, तगड़ी वाली। लेकिन तोका तो पढ़ाऊ नहीं यार, का गिनबे तू? अरे, ऐसे सोचता पैसा गिन लेथे मनई, ई ना जानते पैसा गिने में तेज है। पैसा गिन लेबे? और का? चला ठीक है, आवा। चला। आवा दोनों जने। शंकर, ए धंधा में अगर कोनो धोखेबाजी कर्या, तो समझत है ना हमका? हमरे धंधा में तो ये एक उसूल है कि कोनो गलत काम ना होता है। कर, पहले रोकड़ा दे, तब तोका पेटी माल देबे। तू मलवा हमका देखावा और रोकड़ा आवत है। रोकड़ावत है? हाँ, तोका दे दे। ला, 10 पेटी रखी है, पूरा एकदम ओरिजिनल माना, ओरिजिनल। 10 पेटी नहीं, आठ पेटी हमका चाहिए। शंकर, तू तो बोले रहा 10 पेटी पूरा डन कइ के आ रहा। अरे नाही, थोड़ा पैसा वैसा कमी होइ गई रही इधर उधर। चला, अरे निपरो गोद दी पेटी रखे रहे, बाद में लइ जा भाई। ठीक है। हाँ। तो माल ये रखा है शंकर, देख ले, ले ले। शंकर, अपने आप को सरेंडर कर दो, नहीं तो कानून तुमको पेल देगी। बेटा शंकर, कहीं नहीं जा सकते। शंकर, तुम अरेस्ट हो गए, अब कहीं नहीं जा सकते। ए दरोगा, ई वर्दी गर्मी हमका जिन दिखावा, अगर हमसे हाथ मिला लेबे ना, तो बहुत फायदे में रहबे। शंकर, तुम कानून के खदेड़ सकते हो, मेरे शरीर को नहीं। चल, हम तोका ना खरीदब, कानून का खरीदब। 12 रुपये देब। शंकर, हमका 12 रुपये में खरीदबे तू? अरे 12 रुपये नाही, हमसे हाथ मिला लेबे ना, 12 ना, 12 लाख। वर्दी में कबो ना कमान होबे इतना पैसा। हम हाथ मिलाना चाहते हैं। डन। चल डन। हम ले 12 लाख दे देती हैं। ठीक है, ये बहुत मोट गड्डी। ए शंकर, भागने का ना, पेलू पंडा दरोगा से बचने नहीं पाएगा तू। गांड में गोली मार देगा साला। ले चल ए सिपाही इसको पकड़ के। सिपाही, तोका जौन दी नहीं। चल गन दे रे साला। गुंडा बनता है, गांड में छर्रा घुसेड़ दूंगी झुज्जी सहित। ए दरोगा वरोगा साले गद्दार होते हैं, पैसा साला बेमतलब को ले लिया। ले वहाँ का। आज चापती है तेरे को जेल में भी एकदम जुज्झी लगा के। चल। साहब रुक जा।